चल, चल, ऊपर, ऊपर, ऊपर कुल बिया, चल, चल, बिया नहीं, घास उपारे के बाद। तो घास उपार, देखा था? यहाँ देखा था? कितना घास बा, नरम नरम खाए, चाउर खाए जा। बतावा, इतना गर्मी पड़त या, का बताई सरवा, कुलो जारी लेता, पता न काउ काउ काटत रहत है। और एक तो चावल में किरौना पड़ गया, के खाए ई चावल? हमार तो मन बिगड़ गया, हम तो ना खाब भैया, बनाई के धई देती है ई चावल। अब पूछ लेब घरे वाले से, खइहीं तो एका चुराइब, नहीं हम चुराइब उराइब ना। अब बहुत देखा कितना किरौना पड़ा बा, किरौना किरौना हिम घुना उपारी गवा बा। ए भगवान, जैसे मनई से लड़ाई होत कहीं, चल तोरे बुढ़ा दिन किरौना पड़े। ए महारानी। का भा अम्मा? तू ही बताओ, चावल लेके बैठी हो? हाँ, तो चावलवा बीन ले, एमा किरौना पड़ा बा। धरत की कहे दवाई डाल दे, तोके दिन तोहरे पैसा ही नहीं रहता है। अरे, हमरे ना पैसा तोहरे आ बीने, बाकी खेतवा में के करी? हम जब खेते में काम करे, तो पागल देखात है क्या? हम खेते में काम करे? अरे मोर माई, हम पागल है का? नहीं, हम खेते उते ना जाबे। 4 दिन बदे तो हम चली गए सूरत। अच्छा, तू अब बैठ के महारानी बनी हउए, आ चला खेते में तू खर उपारे के बाद धाने में। तोहरे ना समझ में आवता, तू 4 दिन बिन सूरत गऊ है, और 4 दिन में हमार कई दाईं बीपी लो भवा है। अरे, तो का खात ना रहो, बीपी तोहार लो होई गया? नहीं, हम खात होत ना रे, बहुत बीमार हो गए रे। नकल फैलावत है। हम नकल ना फैलावत है, हम खेते में ना काम किए, हम खेते में जाबो, हम ना काम करे, बात बताई। चले पड़े है। हम ना जाब। कैसे ना चल? ओका चौलवा बीन डाला। हम चौलवा ना बीनब। का हम बीने, तू ना बीनबू? अच्छा, बड़ी महारानी बनी गई हो तू तो। का महारानी बनी है? का महारानी बनी है? तब काहे कहा तब चौरा बीन ना बसू? अरे बूढ़ पुरानिया हऊ, चश्मा लग गवा बा, नया नया फरियात होए बीना। अरे तो कहा है उतार ले है तब। तो चश्मा बड़ा धसक बा। ये बतावा, इतनी महारानी हो के तू बैठी हो रहबू, खेतवा में के करे से बियना उना उपारे के बाटे, घसिया निकाले के बा। तू निकाला, जे डाले वो निकाले, का हम ही खाई है? कैसन ऐसे बोलत हो तू? अम्मा जा तू कइला, हम जाबो अब ना, बताई देते बात साफ। अच्छा, हम जाई कइले। और का? उठा, उठा चला कले खेते में। हम जाबो अब ना, बात बताई साफ, हम जाती कपड़ा धोवे। कैसे तू झगड़ा कर उतारू हो गयो का? नहीं, हम झगड़ा करब ना उतारू है। ना, हम जाती कपड़ा धोवे। कपड़ा ना धोवे के बात है, और चल के खेते में घास निकाले के बात है। अब कपड़ कपड़ हमसे झगड़ा जिन हमसे करा। रोज रोज नाक चुगता है, एकर दवाई नाहीं करत है। अब नाक चुगे तो ओका हम का करी ना? तेल चुराई के पी ले। अरे राम रे, तेल चुराई के पी ले, तू पी ले तेल चुराई के ना। हम इतने खुरिये ना चुगत। नान के लड़के लगाए हैं कि जौन जौन हो वो चलिए हम तेल चुराई के पी ले। ई तू इतना गबर गबर बोला जिन, ऐसा लागत है तोहार माई बाप इहे भाई भौजाई सिखाए है। हाँ, ए देखा बूढ़ा, कुल तो कुल हमरे माई बाप के ऊपर, भाई भौजाई के ऊपर चढ़ू जिन, बताइ देती, हम चश्मा उतार लेबै, न भुला जा बार बूढ़ा हो। एक बात हम बताए थे, एक आखिर कहे सुन लेवा करा। का सुन ले, बतावा, का सुन ले? उठा, चला खेते में। हम ना जाब खेते में। कैसे ना जाबू? हम काम करब ना जाब। काहे ना जाबू बा? बीपी तो लो बाटे, रोज कई चार बाटल पानी चढ़वा दो, कभी ना समझ में आवत तोहरे। अच्छा, पैसा तो तू घनिया घनिया धरत बाऊ तहिया तहिया। पैसा अपने धरे है, चली हम इनका पानी चढ़वाए, कौनो तोहार पानी चढ़ावे लायक भाई बाटे? नहीं, भतार हमार कमात है, हम ना रखब, तू बुढ़ा जाए रखा करबो। तो हम काहे पानी चढ़ाई? अरे ना चढ़ाबू तो बेटउआ से कहा ना चढ़वावे, बेटउआ से कहबू नहीं भैया, सब ठीक बा, सब ठीक बा। अच्छे, हम कहा जाए, तैयार तैयार रुपया तू धरा, अब बतावा हम जाई कहा बेटा। तोरे मुँह लागा बेकार है। ए, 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 सुन, सुन, ए, सुनो, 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 सुनो। आई हैं बड़की हुकुम लगावत हैं इनके, एक कही रही हम जाई खेते में घास उपारे तो जाई हम खेते में घास उपारे, हमें का समझा तू? नौकर चाकर थोड़ो ना आई हम जा तोरे खेते में घास उपारे। आई हैं घरे में बनाए खियाए देत है, इतना बहुत कह देत है। अब सोचत हैं कि जितना हम कही उतना करत रहा, उतना करत रहा। आजकल बुढ़ियन की रवाज ना आइब्या। आजकल जौन पतोहिया कहे ना, ओका करा करा। बूढ़ा हो, बताइ देत हई। हम तो कपड़ा कचारे, हम कुछ जानी के ना जौन हो गई। ए, महारानी। ए, का है? कपड़ा धोए के ना, धोए के ना कहे है। और का करे के हो? उठा, चला, हम ना जाबे। चला, उठा। चला। कहा दिया, हमार हाथ छोड़ दू, समझ लू। नरम, नरम, गटा गट तुल ले लू। घास के ऊपर है। हम ही लीली तो हमारी लीला देखा दिया। हाँ, चला। हम ना जाब, हम बता देती ए, हैं। चल तो, कैसे ना चल? खेतन खाने ऊपर ये ना, बैठे, बैठे। काफी मार है, छोड़ दे, हम ना जाब। चल तू। करबे, हम काम करे वाली देखा दे का? इंदर परी है, उहे ना करबू? तो घर में करा करा, अब खनवो बने खियाई, हम खसियो उपारी, इतना हमरे पास का नहीं ने, जो मन तौन करबो। खेतवा में चला, खेतवा में चलबू, घसियो उपारबू, बियनो उपारबू, धनवा लगाबू, कुल करबू, खनवो बनाबू। हाँ, चल। हम ना करब, हम ना खाबे करब, हमें नहीं रे कैसे ना करबू, चला। हमें नहीं रे पहुँचवाइए। नहीं रे, नहीं, चला खेते में खर उपारा। चल, चल, उपार, उपार। बिया नहीं, घास उपार। ये घास उपार, देखा था? या देखा था? कितना घास बा। नरम नरम खाई, चाउर खाई तो तू जात। उपारा ना, हमसे ना उपारे, हम ना समझ पाई। ये समझावत है ना, ये समझे चला। इतना नाखून में अपने नेल पालिश लगाई के आई, हम कुल घास उपारे बिना का? अरे तब का हम उपारब घास का? हमसे ना उपारे अम्मा, हम जाते घरे। कुछ ना, घास उपारे के बा। घास उपारे के बा। हमसे ना होए। अरे हाथ लगावा पहले। देखा अम्मा हो, हम कबहू काम ना किए, हम करब और हम ना, हम बता देती, हम चली जाबो किए से। उठ के ना आई जाए के बा। हट जा, हमें छुआ मत। घास उपारे के बा। हम ना उपारब। तब तो कहे हमरे बिटिया के बड़ा सहूर बा। माई बाप साहब का हमरे बिटिया बहुत सहूर बा। इहे सहूर बा कि हाथ धक झटकत हऊ है। तो का करी, हमरे ना उपारे आवत, हम ना उपारब। माई बाप ऊपर हमरे जिन चढ़ा करा, समझो कि नहीं? माई बाप ना सिखावत है, सिखाए के बा, हम सिखावत है ये, हमार कहा चला करा। हम ना करब। कैसे ना करबू? माई बाप के ऊपर जब हो तब माई बाप के ऊपर चढ़ जाइए। माई बाप तो इतना इतना दहेज हो दे रंग, कहा ना कि इतना दहेज दे हैं, काम जिन करा, जा घर में बैठ के रहा। अरे बाप रे बाप, 10-20 लाख नाई दहेज दिए हैं। बहुत दे हैं, कैसे नाई दे हैं, काउ कमी करे रहन, कुल तो दे हैं तो हैं। 50,000 रुपये दे के जग जीते हैं हम, का तो हा बाप। अरे 50,000 रुपया बहुत बा। हमें ई कुल नाई, हमें देखे के बा, हमार बिया उपारे के बा, चला बिया उपारे, लड़ाई नाई करे के बा। हमसे ना होए, हम ना करब। चला हाली हाली उपारा। हम ना करब। उपारा हाली हम ना हाली। उपारब। कैसे ना उपारबू? ना होए हमसे। हम लागत बैठे लतियावई है। हाँ, चला उपारा, उपारत है। हाँ, उपार से, चलो उपारा। हाँ, उपारा। चलो उपारा। और ये तू उपारा, मैं ये उपार लेबई। चलो उपार तई है। ये ना सूरत रही तबे ठीक रहा। हमरे जीव के काल बन के आई, मर के ठोकरो चाप दे नहीं मर जाए। आजकल के काय पतो कहा करे के बूढ़ा ना हमेशा नहीं पाए रहती। जौन काहे तौन करी आवल करके बगल। अरे उपार तू बहिनी हाली हाली। उपारत है। घसिया कहाँ बा? काई में मोहना से नोच लई कहा था। घसिया कहाँ बा उपारू से? ला उपारत है। अरे हथवा से उपार, हथवा हथवा से। हम ना उपारब। इतना बढ़िया बढ़िया हमार नाखून पर टूट जाए। हम ना अब भाई लागो मारे नहीं तो हम ना हथवा से उपार, हथवा से। हम ना उपारब। कैसे ना उपारबू? इतना बढ़िया बढ़िया नाखून रखा है, तो जौन उपारे बिना घास जवन ना। अच्छा, वही उपारा, उपारत है। हाँ, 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 उपारा। हम उपारत है, चल। उपारा। उपारा, हरी उपार का हमरा री मोहना करे हो। हम तोरे देख के उपारब। हमें का देखबू? आ, तू देखे लाग गयो अब बाटे। इतना दिन देखत देखत जुड़ानू ना। ना, आई भाई, ना जुड़ाए हम तू तो हर देखत अब उपारब हम। ना, हम तोहरे देखब। अब भाई हम चली जाबो, हर देख के हम उपारा। कही तो अब हम तोहरे देखब, तू उपारा। का देखबू? तोहर देखब। आदमी है हमें देखनी है। अरे कौनो देवर ओवर होते देखते हैं, तो एक पदे से देखते हैं उपारी। का? का, का? कुछ का? ना। उपारा ना? ए, तू उपारा, हम थोड़ा उपारा। हाँ, उपारा थे, तू उपारा। वो उपारा, वो देखा का है। अरे, तू उपारा, पहले ही देखा का है। ये बूढ़ा हुआ, ये देखा का है। हाँ, ये देखा, ये घास उपारा था। अरे मोरी माई रे, अरे बाप रे, अब इनका बताओ, अब बताओ हम मैया की। ई बुढ़िया ना, बुढ़िया हमरे जीव के पड़ गया था, काम करवा भी नहीं करबे, करबे कवा में। कहाँ गए? कहाँ गए? दिखाते नहीं। टेंगे, टेंगे, टेंगे। अरे, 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 अरे। क्या बात है? उठ, उठ, उठ। हमसे ना होए, नहीं, नहीं। माई हो। हमसे ना होए काम, तू काहे परेशान करत चल, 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 चल। हमसे ना होए, हम भाग गए भाई। अरे, सब भागी है। हाँ भाई। अरे, हमरे पतोहिया देखा है? हाँ भाई। अरे, खेतवा में गए, लेके गए, ओका बिया धान, घास परवा बदे, उ खेतवा से हमें ऐसे ढकेल के भगी। काहे झगड़ा गहरा हुआ? अरे भैया, हम झगड़ा नहीं करी थे। हाँ। ओका हम कहे, "चला घसियो पार ले।" ते कहाँ आदमी हमका रोज रोज भागी जात रहे, अबे देखे ऐसे जात रहे जैसे। ऐसे गई ना? हाँ, ऐसे गए, देखे तो। पहले अब जाए देखे कि ना पड़ोसी घरे गई हुआ। जा देखा। हरदम हमरे पीछे पड़ गया आज के। आई सूरत गई न, मोटाई के आई गई, नहीं समझ में नहीं। लेकिन मैं यहाँ पे तो बोल गया। अरे पूजा, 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 ए पूजा, अरे कहाँ गई पूजवा? देखात नाई है, और उनसे बेचारे से पूछे तो काहे न कि हरे गए भाग के, तार पतो कहाँ गए? देखात नाई, अब जाए देखी। जा देखी घरे में गई होई तब। अरे भैया ना, हमरे जीव के काल बनी गई बाटी। बतावा, इतना बढ़िया बढ़िया हम मेकअप कराई के, बतावा, नेल पॉलिश लगाई के अब हम चली खेते में घास उपारी, और पूरा कोई कूटा ना, लुई लुई। अरे आवत बुढ़िया ही हूँ। अरे मोर माई कहाँ घुसरी? ई बैठ जा। बैठ घर में। देखी कहाँ गई, ना कहीं कोने से। ये उठ के ना आई है। अरे, ये उठ आई है। अब कहाँ गई है? अब डंडा उठाए के बताए उनकी। अरे मोरी माई। अरे मम्मा, अरे दादा, अब नहीं शुरू। चल, चल निकल, चल जल्दी से। काहे हमरे पीछे पड़ी हो? बिया उपारे के जौन काम नाहीं होता, काहे पीछे पड़ी हो? फिर मार दे, ना उठा, जल्दी चला, चला। तोह से इतना मारी ना तो तोहार एकदम बुद्धि खुल जाए। अच्छा, ना, अब ना करे।